टूट जाई। हे मम्मी, तू इतना देर से बर्तन धोत हू, नानी हियाँ कहिए चलबू? नानी खिए का ले जाबू? काहे ना जाबू? का लेबू नानी खिए? नानी कह रही पायल देख ना। पायल? हे बेटी। नाई रहीन? हाँ, ऐसे मोहबाए रहे जाने। मम्मा से का मांगबे, याद बा तोका? हाँ। काऊ? एक लहंगा मांगब। लहंगा? हाँ। और जौन कहे रहे पैसवा? हाँ, पैसो मांगे बाटे। हाँ, 10,000 तोर पापा त मिर्चू खबे के हन। मिर्चू खाए नहीं बाबू। कह दे हे नानी, कह दे हे ना, नानी हो तू बिहान के मर मुर जाबू, हाँ। पहलवा जौन कह रहू दे दे। हाँ, और मम्मा से 10,000 रुपये मांग ले। हाँ। एक तो उनको आ रहे हैं, उनका बियाह नहीं होत कहूँ। हाँ। का करही कुल पैसा? तब का? जो, जो, चाची देख का करत हईन। हाँ, चाची से। हे छोटकी। कहो हे, कौन तरह बर्तन माजत यहाँ? लागत है साल भर बर्तन मजबू का? हाँ, तो तू माज ले ना। हाँ, तो तू माज ले ना। अपना ते को काम नाई कर तू। तो का दुन्नो टाइम महीन माजब धोब का? इतना हमरा पौरुख नाई बाटे। हाँ। हाँ। जल्दी जल्दी माज ले जात है नैहरे। नैहरे? तब का? का करे नैहरे तैयार यहाँ? बियाह पड़ा बा हमरे भाई के, और का करे? कौन तोर भाई निपुर के बियाह पड़ा बा? कैसे तू बोलत हू? हाँ, कैसे बोलत हू, कैसे का? एक ही तोहर बेवड़ा भाई, ओकर बियाह है, केहू ना कबहू करत, देखवारे ना आवत है, कौने बियाह पड़ गवा? परत बा न कैसे? भले बेवड़ा होय, बेवड़ा के बियाह नाई होत, तू पागल गेगल रहू, तोहार बियाह नाई भे। हाँ, कौन के कहत पागल गेगल रहे हैं? तोसे सचेत है यही, समझू कि नाही? हर महीना फुदुक्की रही नैहर में, कजनी कौन का नैहर में का हुआ? का कहत हू, बोला? का कछुले देखा के मैं डरवाई देबू का? कलछुल देखावत थोड़ा हुई, धोवत हाँ, है। नहीं देखावत यहाँ। देखा साफ बा। कि जमक देबू मुँहे पे। का करे हम जमकी? भगवान करे ना तोरे जेठान के को दे ने सात दुश्मने के। ये कलछुली मुँह हम ना दे, फाट जाए मुँह। हाँ, फाट जाए मुँह। बर्तन माज के आओ जल्दी, हमरे पूरे रूम में पोछा लगावा, पूरा ओसार बटोरा साफ करा। अच्छा, हमारी जैसे लागत तो हईन माई है हमार। अच्छा, तो सबेरे हम करी थे तना जुन तू न करबू का? कैसे माजे है या? कैसे माजे, कैसे का? जब ना छूटत रहन तो का करी? के कहा तोहन चूल्हा रोज जलाई द्या? हमहू ऐसे धई देता। गैस या गैस जलाउबे न करबू, सोचे तोहन मन से दुख पैसे लागत है पूरा जो नाई भराई। नैहरे जाए के रहब। आग जाबू चार चूल्ही के नैहरे। जाए के गाना गाउब। हाँ, कौन गाना गाउबू? नदी के किनारे हवा डोलई, बागों में कोयल बोलई, हमार पिया हमसे न बोलई। जेका गाना गावे नहीं आवे सीधे से। हाँ, चलो आऊ ठीक है। बड़ी। तू गावत, तोहरे आवत तबई ऐसे बोलबे क्यों है? हमरे आवत है ये। अब गाय दे, कहे ना हऊ त। नदिया किनारे हवा डोले, बागों में कोयल बोले, हमार पिया हमसे न बोले। तो हम का समझू? कहे है? तू कजनी कहाँ के लाइन कहाँ लग जाती है? अच्छा, यही तो महू गाए है। ये तो महू नहीं गाए। तो बतावे के रहा तो है सबके ना कि हमारा गावे आवत है। सीधा बोला करा तू। तो असी ना के उतना जबान ना लड़ाई, तो खाली ना बाटी ऐसे लड़ाई बियाह करे। गाँव में, गाँव जब गाड़ी उठाए दे तो दोहरावे लगी जैसे नहीं के आवत है। आए तो कहिया हम तोहरे साथे दोहराए हैं? बक फुगरी। तोहरे साथे तो हम कबो ना जाए, कुकुरो बिला ना जाए, मनई बहुत दूर के बात। जात ही अम्मा घास छोलत हिन, जात ही अम्मा से पूछब और जाम नैहरे। अम्मा से पूछ ल, अम्मा तोहई भाई दे देही इजाजत कि जा पतोह रानी चली जा गड्डी भर भर के। हाँ, जाब गड्डी भर भर के। तोहे ना कहत ही, फूले गड्डी आवत है, उहे लगावई बरे कहत ही। फालतू आदमी के मुँहे नाई लागित। हाँ, तो मऊ कुकुरे बिलार के मुँहे नाई लागित। जा, जल्दी बर्तन माज के आवा। दौड़। दौड़, दौड़, ज्यादा जिन करू, बताई देता ही। दौड़ रे, जौन दुम हिलावत की हमेशा चली चलत हूँ। आवा जल्दी से काम करा। हमेशा आगे। भूकत रहते खे कुकुर पाले है। दौड़। मैं थूक दे मुँह अब तोरे खेखार के। देखी थे ना, हम यार नैहरे जाइस के रोक लेत है। चलत है बुढ़ना माई के लगे ना पूछब, का हमें रोक लेही क्या? कहीं ना जा, पूछे के फर्ज है, पूछ लेत ही। अगर मना करी तब कूद के जाम नैहरे। हे अम्मा, का? हम जात ही नैहरे। कहाँ नैहरे जात हऊ, केथा बदे? केथा बदे नैहरे न जाई? न जाई। हाँ। जब होए तब नैहरे बदे तू फूली रहत हू। फूली न रहबै। फूली रहत हू। का पड़ा बा? बियाह पड़ा बा भाई के हमरे। बियाह पड़ा भाई के। कई मिले बाटेन बियाह के, कि रोज बियाह, रोज बियाह पड़ा बा। कहिया बियाह पड़ा है? कहिया बियाह पड़ा है? बियाह है, बियाह है, बियाह है। चली हमहू का देख आई कई बियाह पड़ा बा। हाँ, चला, आलू वालू छोलवाई लू, हाँ, चला। आलू वालू छोलवाई हाँ, लेबै। चला, चला। हाँ, कटहर उटहर आई होए छोल देबै। पनीर आई होए खाऊ। आई होए खाऊ। का करही छोटका? का करही छोटका? बहन बनवे खियावे हम जाई। अब हाँ छोटका रेडी होई कहबू जो रे। हमरी के कहबू कहाँ चलू? तब का? छोटका के धसक बाटे छोटका, और काम थोरो, गोरू बछरू। आइ गई ना कुलच्छना माई। कैसे ना नचनिया सजी यहाँ? नचनिया तोर माई सजाई। हमरे माई के नाम लुहू जिन, बताई देत ही ना, नेटा चाप दे तोहार हम। जात ही नैहरे त नचनिया रही चाहे बजैनिया। हाँ, उ तो जानत ही, अब पैसवा गड्डिया ढेर होइ गई है, गाभिन ना गाभर, उहे बैग में भर के लेके जाबू नैहरे उड़ावे बिना। जानत ही। त मतलब तहू जात है, पैसवा जमा करे जात हो। हम ना जाए तोहरी तरह नैहरे, हर दूसरे तीसरे दिन तैयार रही, नचनिया सज जाई। हे बूढ़ा, हम जाब त जाब नैहरे। जे जाबू त जाबू त जा, आऊ जिन। हाँ, एकदम सही कहू। ठीक बा। हाँ, जा। ठीक बा, ना आउब। हाँ, ना आउब। हाँ, आऊ जिन। कहो बूढ़ा। तब नैहरे, जब होए तब नैहरे सजी। हे, वो नैहरे चली गई तो हम काउ करब? का करबू? बनवा, खियावा, मांजे, धोवे। यही बार तोरे बेटवा कही थी ना कि सैलरी जिन भेजा करा, भेजा करा तो अपने माई के लगे भेजा करा, लेकिन वो नदिगाड़ू न तोहार बात माने ना हमार, और सिर्फ अपने मेहरी के बात मानत हिन। मेहरी के बात मानत हिन, जाए दे, फिर आए 10 दिन, 15 दिन। फिर आए 10 दिन, 15 दिन में। भौजाई बहुत है इन्हें। अच्छा, बतावा। उन्हन रहै न देही, ई बतावा, लगबै न करे। तू ओकर चाल ना जनतू, ओकर बारे में अच्छी तरह से ना जनतू। दीदी कैसे बाटिन? चोट्टिन नंबर 1 के हैं, लइ जात हुई गड्डी मार मार के। समझू कि नाही? जाए दे, गड्डी लेके जात हईन, कहत हईन, धरत हईन, तुहूँ धरा कर ना। हे बुढ़िया, धरी? हे बुढ़िया, चाबी दे तिजोरी के। चाबी ना दे। चाबी देबै इनके भतार के। अरे हाँ, तिजोरियन तो पैसवा रखा बा ना, एक आध गड्डिया तोहरो मस मार लेही। चाबी दे, कैसे ना देबू, दे। इनकर भाई बाप सब मरत है ना, जहीं हुई जो तिथिम दे सब कुछ। चाबी लेबै आई, लवट के आइन है, चाबी लेबै जात रही से। कहाँ गईन? हाँ, लखत के ऐसे जैसे खाए जाई, महारानी है इनका उनके। जीव छूटा। तहिन फुलाए है बुढ़िया के। हाँ, ई खोड़हिया पगलाए गई बा। खोड़हिया कहो जी। हाँ, कहो तो खोड़हिया। खोड़हिया अपने माई के। हाँ, वही बा। हमरे माई के दांत बा, तोहरी के नाई ना बीड़र बीड़र। देखे है। हाँ, देखा दतवा में जैसे गोबर छोपा बाटइ। छोपा, तोरे माई के छोपा। बोलबू माई के पे तो जाऊ जिन। वो तो मार बहनी पूरा जाबू, जानू के जाई। चला। हट, तोरी माई के चियाँ मारा। तोरी माई के चियाँ मारे, तोरी माई के। हे, शांत रह जा। बुढ़िया एकदम सनक गई बे। खुरपिया से काट लेबे। गोबर खा ले तू ना, शुद्ध हो जा तू। अब तू जब नचनिया सजी रहू, जात रहू नैहर, का करे फिर लौट आऊ वापस? तै के का नचनिया कह रहे, अपन मुँह देख। हमरे जब मेकअप न करत फोड़न तो पाई तो। हाँ, तो तू पहले अपन फोड़ा देख ना। हमरे झौको भर मेकअप छोप ले बाटी। ले जा। एक किलो लिपस्टिक लगा ले बाटी। तै तो कभो नहीं चाहते हम तोसी नगद देखाई। हाँ, तो नगद देखाई भी ना हुआ, घूमत यहाँ। बिटिया आओ। जात या नैहर में यही कुल तो करे, और का करे तू? नैहरे चल, नानी। हाँ, जो, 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 जो कुल मिला। हाँ, जात है, यही है। एका लिया जात है, दुनो बेटवन छोड़ देत है। हे, ये अपन हम ना देखब तोहार लड़कन, उठा के फेंक देब, निपुर जाई। ना तो काठी टंगरी संगरी तोड़ ताड़ दी। बियान नाई ने ना, एक ना तो कदर ना बियान नाई ना। हाँ, तो अपन लड़के बच्चा लग जाना, ओकर के दूसर के हुआ कर खुआरी करे। सोचे, एको लड़के बच्चा नाई हन, तो होई सोचे चाहे जेठनिए का अपन मानी। कौन जरूरत या जेठान देवरान आज के जमाना में के खोतिन ना है, हमार का तो हबू। बड़ी आऊ। चल बेटी, चल, हम सब जा, चल, मम्मी ले जा। जा, हुई नहीं, एक तलुआ चाटू। हाँ। गठियाए रहू पैसा। ज्यादा जिन करू ना, अभी एक थप्पड़ मारो ना, मेकअप कुल छूट जाए। हमरे मेकअप के पीछे तू पड़ी हऊ। हाँ, तो का करे, इतना सज के जाती है नैहरे। भले। सज के जाती है, ओहो। जाबू सबके लइनी आवे नैहरे में। मारब राणा ना। मार। देखत यहाँ अपने तरह ना बिटियो के बनाई ले बा। बिटियो एकर दुई नंबर के कुकुर निकलत यहाँ। का करबू? जैसे माई बना वैसे बिटियो बा। का जानी कैसन बिटिया पैदा करे बे, एबड़िन खेबड़िन, न देखाई ला न सुनाई ला। देखाई लायक न सुनाई लायक न कहई लायक। आई अपना देखा एकदम चीक मटीक एकदम गोर भैया है। नैहरे जात। तब रच के लड़कियों को सजाए बजाए दे होतिन ना, थूक चुअत है लड़कियन के करे। लड़कियां सजावत। ढीन ही इस बाटिन जोन अपना। जात यहाँ नैहरे का जानी का हुआ नैहरे में रखा बाटे। जानू अम्मा, लड़कियन के कोनो कदर नाय करतीन, हमरे भरोसे छोड़त यहाँ। एक काम करन, तू बैठी रहा, देखा दे कैसे आ नैहरे जातिन, उनका हम जाए न दिए। जाए जिन तू, कुल छोड़ लिहू, बैग सेग ओकर कुल, जोने में पैसवा धरे पर ना, उहो छोड़ लिहू बेगी। तू ही ना जितना छोड़ दे है बाटू, तबही कुल होत है। बतावत है ना, बेगिया जरूर, जरूर छोड़ लिहू। ए मम्मी, छिनार तू हमें दे दे एक झोला और अपनो ले आऊ नया नया। चुप रहू। जल्दी जल्दी चल, वहाँ तोर चचिवा आए ना, रोक ले। जल्दी जल्दी चली। कहाँ? कहाँ चलू माई बिटिया? देखी तनी ये का का लेहे हऊ एमेन। आय रे, 500-500 गड्डी कहाँ पाऊ दीदी? गड्डी रहा कि मूस मरा रहा, ई बतावा। बतावा नाही, तू बतावा। मूस ते नाही मरा बा, गड्डी बलिया हम निकाल के दिखाई ना। हाँ, तब सूंघ है। हाँ, रुका। हाँ, ले ले। आय रे, हमार हरवा लग जात यहाँ। अरे छी छी, कितना गंधात बैगिया ई। ए चाची मलछिन, तू जा पहले, भाग यहाँ से। और इनका का? सुनत यहाँ का कहत यहाँ? का कहती हैं? झोला वाला छोड़ा। नैहरे ना जाए, हम ना जाए। बिटिया कहबू कि का कहथिन तो करे? हमें कहथिन बनरे के नाय का मुंह बन के कैसन बस सुअर सपला है। हाथ बनरे के ना मुंह, हाथ बनरे ना कहा, बहु का कहबे इनका हम? अपन मुंह देख ले। डोड़हिया के। लियाई जात यहाँ नैहरे, इनका का दिन का। वो एका छोड़ देबू, दिन भर बाजार करबू, लवंडन के साथ घूमबू, हम जानत है बहुत अच्छी तरह से। समझो कि ना? ए अम्मा, आ हियाँ आवा। का हौ? अबू इधर है, देखा यहाँ झोला महारानी लेके तैयार हैं, ए बैग लेके तैयार हैं। तो बैगिया लेके जात है देना। 500-500 के नोट रखे बाटी। हाँ। कहाँ पाइन पूछन से तनी? कहाँ पाऊ है? कहाँ पाऊ हो? दा। दे। हम अपने भतार कमाई धरे है। भतारे कमाई, बड़ा भतार कमात है इनकर। तू मार, बस रे पापा को मनिया डरे कमात है, कहत है। बस, मारो, मारो, खुरपिया से नकले लिए, कहीं डोड़हा भाई, ये झापड़ मार में मुंह भर के माटी खाबू। हमरे बिटिया कुछ कहू फर्जी। बिटिया के देखा कैसे तैयार करे बाटी। जैसे जोलहिन अपना देखा नचनिया तरह सजी है। देखा, हुआं बाजा बाजे में नचही। जैसे महतारिया वैसे बिटिया, वो। और का, जैसे माई वैसे धिया, जैसे काकर वैसे बिया। हाँ। तै जो हो, तै जो कनकटहिया जो। हाँ, हम कनकटहिया है, तू का हो घर रही है? अब तोर चाची और माई आगे पड़ गई है ना, अब न जन्ना जाम नहीं है। हाँ, इसे दे दे, जाओ, झोला ले जे धरा। जा। जा। साइनिंग मारत आइन हमार बैग लेके। कैसन तोहार बैग? अपने नैहरे पाऊ नाई। भुलाई गयो का? ई बैग फर्स्ट बार जब बम्बई गई रहे, तोहई लेके आई रहे हैं। भूल गयो? बोलू, ई पतोहिया नगद लागत है, हे अम्मा, लुदरी पुदरी निकल गई, बैग लेकिन छोड़त नाई है। हाँ, कल ताइन डाइन। खोड़हा, इहाँ आवा। का है? तू ढेर बोलबू? हाँ, बोलब तब, बोलब तब, का करबू? तू ढेर करबू? खुरपो, खुरपो, खुरपो वाला तो तोड़ देबो, हाँ, हम तोड़ देबै। हाँ। रुक रे, ए बेटी, सुरती लिया रे, खियाई दे, ये हाँ, सुरती लिया, खियाई दे। हाँ, तो का सुरतिये खा जियत हिन का? खाई ले रही रे, दिमकिया चले। दिमकिया चले। सुरतिये के खिया तो बुढ़िया के मर जाए। दे हर बुढ़िया के नहीं, इहे के खिया दे, इहे के मार, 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 मुंह हम भर दे। मार कने गुरिया कट जाए। हमरे बिटिया के तो कुछ जिन बोलू। तोहरे बिटिया के कुछ जिन तोहरे पे तो गब ना कुरा। हे, हमार प्यारी अम्मा, तू इतना से जिन लड़ा कर, मोटका से ना बोल पाबू। हाथी हैं, समझू? हाथी हैं। का करे अपने लगा ना रख, तू खाना खाबे, दूसरे कहाँ भेज दे तू? बताई का कहबे रे, खाना खाइबे त कहिए आई रहे रे तोरी ओरिया? कहिए आई रहे? तो कहीं रच के कढ़ी बनाए हो कढ़ी बनाए। अरे हटावा वहाँ कढ़ी तो खा। हिस्सा ले बिना तो आगे कूदत हू गाइस। अब जो ना हिस्सा न लेही खाना में, खाली खेते पर हिस्सा लेबू। अरे हाँ, तो तू हिस्सा ला ना इनके आधा आधा। अरे पतोहू चुप चुप रहो ना, चट से मुंह पीट दे। बड़े के बीच में छोड़, चुप। तै चुप रहो बिट्टी। नाही बोलवावा ना। अब आई कहीं चुप करावत है। चुप करावत है। ओकरे बाद अगर छूट दे दी ना तहार खोड़ैया। सिखाए बाटू। आ देखा चट्टिन झोला लग गई हमार। चट्टिनिया तोहर लग गई झोला हमार। भले लगे, भले लगे। दे दियो कहा तई। चली जाए। आज होई के रहे महाभारत, आज महाभारत होई के रहे। हाँ ठीक बा, चला, चल बेटी बा। आज इनका सब खमचा जाए। ले, आज तक होन्नट फान ले है ना, ले, बुढ़ियो बहुत बौरान बाटई है। बुढ़िया बहुत बौरान, बुढ़िया परोसत है। हाँ, परोसत है। परोसत है। जब हम नैहरे जात ही, का करे डांड मेड़ पड़ गई? काहे ना पड़ जाई? का करे नैहरे रोज तैयार रह तू जाई बरे? का बात रे नैहरे? तोहरे नैहरे तोहर माई मर गई यहाँ का? तोहरे का? तोहर माई बियाह रहन खेड़ी गाड़े है। तोहर माई बियाह बुढ़ाई जाई ना? हाँ, होवावत हिन तब तोहर माई बुढ़ाई जाई। हाँ, जैसे तोहर माई होवावत हिन। बड़की बिटिया बियाह हो गई, इनकर तब बिटिया होत रही इनकरे माई के। हाँ। ओहर पतोहू खोते, ओहर इनकर माई खोता। तब जैसे तू होवावत हूँ, एक कदी सास को, एक कदी पतोह खोई। हाँ, तब देखत तोहई कहत है। मम्मी, हमें छोड़ दे, चाची कितना खमची ना, इनका जियरा निकल जाए। नाही बिट्टी, छोड़। जबान इनकर चले का ढेर? हाँ? ढेर जबान चलाबू का? ऐसे मारब उल्टा हाथ चट्ट से गलवा पे। ऐसे मारब। माई नाई तो देख ले बिटिया की है सहूर संस्कार दे बाटी। नाम करिए जाई के चारों कइती। दे हमार बैग, हमार नैहरे जाब। हाँ। नैहरे ना जाई दिए। नैहरे जाबू तू? कहो, तू बोला त बोले, कहा ना सुपवा त बोले, चलनिया बोले, जम्मन बत्तीस छेद। का करबू? का बोला ता? जब तू जा मारो जिनके दिन आवा, जान लो फिर भाई, हम इसे चट्ट से दई दे। ए, हमसे छोट हईन, हमका ले गोबर सूंघ ले। ए, हट। अपने यहाँ का सुंघावा टोड़हिया के। हमार बैग दे। ज्यादा से ज्यादा। ठीक बा, तू नैहरे जाबू ना? हाँ। ठीक बोला, देखा, देखावत ही तो काम। हाँ, जो मर जो, जाते हैं मरे क्या, गढ़ हम कूद जाए, फड़फड़ाए जिन बुड़ जाए, केहू के न भेजब। भतार गाड़व। आज ये नौटंकी फाने हैं रोज। आय हमारा बिटिया हमार से एक आफत कई दिहिन, ला, नैहरे जाए में पापा पइया पाई दिहिन। नौटंकी फाने हैं, नौटंकी गड्डी, गड्डी। हैं, तैयार हैं ननियौरे बदे। हाँ, तो बिटिया पे हमरे जिन जाओ, जानू कि नाहीं? हाँ, बिटिया, ऐसन बिटिया फूक दे। लो चली मैं। अरे माई रे। जाते नइहरे अम्मा। हाँ, जा बिटिया, जा। ठीक है। कहाँ रे? बैठ एहर, एहर आउ त। कहाँ एहर आउ? जाते नइहरे हम। अरे मेरी माई रे। जात ही माँगइ। केतना दिन एहर आउ। रहबू? केतना दिन रहबू? उहइ कौनो 2-3 महीना। 2-3 महीना? हाँ, बस। एता हमार माई निकलिन। हाँ, तोहर माई ना निकली। एक के हम बैग ले है, दुइ दिन बिना जात ही। तू जाने रहे ये तो जना जात ही उही बारात लइके। तू जाने रहो, हमहीं बड़की शेर है। हाँ। कहाँ हमार ट्रॉलिया लइके निकलू? कौन तहार ट्रॉली है? तोहर में नाम लिखा बा का ट्रॉली है? कहाँ हमार ट्रॉलिया लइके निकलू? तो 3-4 महीना रहू तब आऊ। हाँ अम्मा, अपन ध्यान रखू रची के। अरे ध्यान पतोहू हम बढ़िया बढ़िया बनाई खाए ले, ये जाए तो हऊ जा। जब देखा तब ये छोटकी के लइके बुढ़ाई जाबू ना, हाँ, उहे छोटकी। किरौनवा न बीने ई। हमार छोटका। के? हम बूढ़ा के? बुढ़ाई दाई तक, मरते दम तक ई वादा करत ही, बूढ़ा के ना रचको कष्ट न होई दे। चीज करे तुरंत हॉस्पिटल लेके भागब। खाने ना दे तू। समझू? अरे बिटिया, एक दिन बनाई लिहिन, खाई लिहिन, न हमाई दिहिन, न हमरे बिटिया के दिहिन। के? अपन खाए के सोच, तू और के तू। हाँ। तू। अच्छा, जब तू दुइया करत हू, एक काम सुने, इनका जब बिटिया आए ना, उर्दी दाल भेले ही, हाँ। सीली लपटिया जाई ही पीसे। हम आई पीसी तो। जीव हो जात है। हाँ, जीव। हम कहबे, "हे अम्मा, चटनी पीसे के बाद मिक्सर में घुमा के दे देंगी।" देखू, कैसन चाबी घुमाए बूढ़ा, हमरे कहती है, बिटिया, बिटिया करती है। अरे मारा तहिन त कंटाइन है घरे करे, ना ओनी है से। ना ओनी है। ना उन कहाँ त जी नहीं कहू, बताई देत ही तोहई हम। हे बुढ़िया, चला हम जात ही। कहाँ तू चलू? नैहरे जात ही बहिनी। नैहरे जाब। नाही ना जाए का, हम जाब। तो चला, हम चलब, चला। चला, चला। चला, कोनो बात नहीं। जनी, दुनो जन जा। ए, रहै ना दे बाबूजी, वही अपने भाई बापे के यहाँ रहू। जना भगाए के लिए आई हऊ? भगाए के लिए आई। नाही भगाए के लिए आई हऊ का? उहै जैसे रखनाती ले जाए, तोहर सबके प्यार करे। हाँ। हम ना करब। एक दाएं भतरा कहब ना, उठा के फेंके गड़ा हम जाबू। के? हम आई? और का? हम आई, हम नहीं। छुई ही ना हमार बेटवा। हमार बेटवा। अब एक दाएं दांत तोरे रहा, वहीं आमे के तरे पटके रहा, भुलाई गयो। का दीदी, उठका पुरानी कर दिया, सास के ना छोड़ अरे दिया, लात खाए रही बुढ़िया, भुलाई गई। हाँ, चला, खाए रहे। बेटवा बिटिया ना होते तो के के मारते रे? भाग यहाँ से। चली, ये जाए दिन इनके। हाँ, जा। चल बिटिया। चला, हम चलते, चला। तू कहाँ चलबू? तोरे नैहरे चलब। तू का करे तोरे नैहरे चल, मऊ चलब, देखी तोरे भाई के बियाह पड़ा बा ना। अच्छा, वही मऊ रच के एक बात सुना, हमरा इसे छोटकी बहिनी के बियाह में गईन ना, जाए वही खेड़ी गाड़ बैठ जाए, कौनो काम न धंधा, आलू कौराए, कहाँ दहेजा, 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 चार चार प्लेट आलू मारे। भाते के तू बातै जिन कर। अच्छा। अरे बाप, तीन तीन तसला खात। और रोटी, रोटी तो बात जिन कर, इनका मारुति चक्का चाही, मोट मोट गढ़ के चार ठी दे, अचार उड़ाई देही जैसे राक्षस खाई। जात है नुआ पत्तल जाबो, लेकिन पत्तल साफ करे पड़े ओकर। अब तू जाती हम आई बिटिया पत्तल साफ करू ना, चाटी जीभी से। तै खाई खाई फेंके, तोर चाची पत्तल चाटे। अब बहिन नहीं हाल आई, लागत है सियान हो जा, दिन दिन में बेटहना लग भाग जाए। तू ना भगतू का? हे बिटिया, तू ये भागा, इन्हन फुहर पातर बात करत हैं, तै भाग। करे अच्छा, हमर बिटिया सामने अब ये कुल फुहर पातर होई। तोर बहिनिया बियाह नाई होत रहा, चोराई लिहिन। 32 ठे जेकरे में छेद रहा। ल्या, हाँ। अब हम कहत रहे इनके बिटिया ते चढ़ गई ना, हमरे बहिनी के ऊपर। हाँ। चला, कौनो हमरे बहिन के तो सबके शादी हो गया, लेकिन तू अपन चुचुइया बिटिया संभारा। कहूँ ऐसा ना हो तो गुड़ खिलाई दे। ऐसा ना हो तोहर मुड़िया मसक दे। हमार मुड़ी का मसके? हाँ। ओकर मुड़ी मसकत बरम भगवान के पहुँचाई दे। ए बिटिया, देख लियो ओकर शादी होए न। केकर शादी न होए? बिटिया तो। हमरे बिटिया का ऐसन बारात आए ना, पूरा गांव तक ही अरे राम। कुछ कुछ हुआ है। सही कहा दिया। जे देखे ना, एक दिन अम्मा हो, एक दिन ऐसे आए ना, ए ऐसे मुड़ी ढक के चली, ऐसे पूरे गांव में। कहीं काबो, कहीं नकिये कट गई हमार। तबे ते बाझिन ठाठिन है, पुई पुई। जा कहाँ? दूसरे बिटिया कहत थे, तबे भगवान औलादे ना दे। तोहरे कहे से ना, ना हो जाए। हाँ, जाते ही नैहरे से टिकवाई लिया, टीक दे तोरे घरे में लड़के न हो। तू जिंदगी भर ये करे, उहे करा, टीका टाका। ना पहले एकरे नैहर कुल भूतहा परे था। तब का, भूतहा था ये यहाँ। यही पर एकरे हाथे खाई तो ना कुछ, हम मलिच्छिनी के। सही में। एकरे नैहरे वाले टीका टाकत रहत हर हमेशा। जी नहीं लागे। ओझाई हर हम महीना होत रहत थे, हर महीना देखा। चुप! हाँ, भैंस होई गई है। चोकड़ा? भैंस भई जाए। कोयर भरी महन तोरे। जा। उतर। हटा। कहाँ जात या? जा मानो कहाँ जाए? अरे दीदी, अम्मा बचावा। ले, ले, कब से बोला? बोलत ही। बहुत, बहुत तुम कहत हूँ। मारबे खुरपिया से, मारब तोहार खोड़ैये उड़ जाए तोहार। खोड़ैये उड़ जाए। बोलबे रे, बिटिया के हमारे माँ। हाँ, ते बोलबे? मारत रहत है। नहीं, ना बोलब। आ? ना बोलब। तू ज्यादा मरवासी है ना दीदी? मरवासी ना दीदी, मरवासी है। अगर अब हाथ छुआई दू, कसम खाई तोहर कहते तोहन जान से मारी ना आऊ। चला यार। झोला ना देब। हाँ, हे ला बैगिया, हला, ले, ले जा। हाँ, ले जा, ले जा। ले जा महारानी, मंथरा कैकेयी। जा, लेके जा। इनकर ना हाथ बहुत बढ़ गया है, देख लू तू एक दिन। यही आटे ओकर झोलवा चट्टनिया के। झोलवा, ले, हले अपन झोला धरता। लेके जा। इनकर हाथ ना बहुत छूट होइ गया है ना, जब देखा तब हाथ छोड़त रहथिन, जैसे इनकर बाप की कमाई खाते हाथी के। आवा तब तोहे बताई। वो बारे धइ के ओनाई के मारे। देखा मम्मी। उनकर मोटाई झड़ गई। हम ना, हमें भी हाथ उनके ऊपर ना छोड़ी, कहीं बड़ी हैं, जाए दे, जेठान हैं बड़ी। अब बड़ी छोटी के ना का कहू? का? का कहू? ना, हम तोके डेराई गए ना, रुक जा। आवा, आवा, आज हो जाए। हाँ, का? हाँ, बतावा। बतावा। नहीं का? ए बुढ़िया, मार के भगबू तू? खड़ाइए तो भाग नहीं से। हाँ, मैं एक खुरपी। दोनों पतोहू बीच में जिन आऊ। जब लड़ाई लगबू ना, तो एक खुरपी। अब हाँ, दोनों जने मिल के तोहे कूच देबई। हाँ। ओ छुए ना। तू निकला पहिले। और तू रहबू ना, भागा यहाँ से। तू भागा। भागब। तोहे कहा तही ने भागा। भागब, भाग, जा लड़ा, हाँ। जा लड़ा, का रे, का? बोल तैयार। हाँ, बोल, देखी थे। आवा। हाँ, आवा, चला। मार, मार ले, मार, मार, पहले, पहले तई मार, चल। का हो दीदी? मार। बक, मारब थोड़ी न, तुमसे बड़ी हो कि ना, हमार बड़ी बहिन जैसे बात। आई गयो ना लाइन पे, अगली ना कूचे रहे, याद आई गई साथ तो है ना। हाँ, खोड़हिए दतवा तोहरे रहे ना, तोहरे याद आई गई। चलो। का कहूँ? एक, दुई, तीन। हाँ, चल, बैग उठाओ। ले रे, ई तोरा बैग। हाँ दीदी, हमरा ही है। ई हऊ हमरा ही है। हे दीदी, हाँ? सूटकेसवा हमार लइ ले। दुनो जने सही प्लान बनाए ना? हाँ। एक के संगे दुनो जने नैहरे निकल ली, बूढ़ा जाए मरे। ए बिटिया, कहाँ गए? आओ। चला। ले रे। द। चल। और सूटकेसवा कैसे लेई? हमार पर्स के बहाए लइके आ। ए दीदी, कहत ही ना, उ रस्तों में चला, बसा पकड़ लेवा जाए, एक ही बस पे दुनो जने बैठे, आगे रास्ता चेंज कर लेब, ठीक है? हाँ, और का? सुन, 2 किलो मीठा लेही, 1 किलो तई ले ले, 1 किलो हम। ठीक बा। बूढ़ा के तो पता ही है हमार तहर चलाकी। उहे तो दीदी, चला पल्ला झटक के। बूढ़ा के जिन बताए, हमार सब प्लान रहा। हाँ। हाँ। का मतलब निकला इतना लड़ू झगड़ू, हटा। उन्हीं बिदा लड्डू धरे है ना? हाँ। छेनवा अपन। हाँ। छेनवा कहाँ बा? घर में बा। तो लइके आओ। हाँ, रुको, लेके आओ। लइके आओ, छेना लइके आओ, उनकर में लड्डू डाल दे है। होइहीं देवरान जेठान अपने घरे के। ए दीदी, आवा।